छम छम नाचत आवई अवसानी मैया, छम छम नाचत आवई अवसानी मैया। काउ दियखी मैया मगन भई है, काउ दियखी मैया मगन भई है, काउ दियखी मुस्कानी अवसानी मैया। हो, काउ दियखी मुस्कानी अवसानी मैया। फुलवा दियखी मैया मगन भई है, फुलवा दियखी मैया मगन भई है, कलसा दियखी मुस्कानी अवसानी मैया। जिज्जी, ए बड़की जिज्जी। अरे जैसे चटकीला गोहरावती है। अरे बड़की जिज्जी निकरबू, ललका, दखिनहा? या बहिनी निकरिन त तीनों जनी इकट्ठे निकरि आई। अरे त बहिनी तीनों जनी त बलाई हो। का करी जिज्जी, तुहे गोहराएन तू बोलबे नाई किहू, त हम कहे लावा गोहराई केउ त निकरे। का बा बहिनी, मार बड़ी खुश हयू जैसे। अरे बहिनी तुहे नाई पता बा, अपने बिटिया के बियाहवा ठाने हई यही 18 तारीखिया का। त बहिनी दुरदुरिया जनाए के जात हई, बिहान दुरदुरिया चबाई लिहू हमरे खिया। अच्छा, बिहान दुरदुरिया चबाई जाए? बहिनी, तीनों जनी मा से एक जनी चली आयु चाहे जे। देखा बहिनी, हमरे सम्मा अगर आउब ना, त तीनों जनी इकट्ठा आउब, और नाहीं त हमरे बूढ़ा से कहि दी, वो नहीं चली जइहैं। अरे जिज्जी, कहा थिन कि एक्के घर के सब मनई नाई चाही, अलग अलग घर से गिने के चाही सोहागिन। ओ बहिनी, का जनी कवन ढकोसला लइके बैठी है। आखिर हमरे तीनों देवरान जेठान अलगे नाई है? अच्छा, मने तीनों जनी अलगे बनावत खात हू जिज्जी? अब का बहिनी, आज से? हम तो महीना भर से अलगे है तीनों जनी। वैसे जानत है चटकीला जिज्जी, खाली चूल्हा अलग भा बा हमरे सबके, बाकी बोल चाल बात व्यवहार सब एकदम एक्के खान बा। बहिनी बढ़िया बा, जब तीनों जनी अलगे हउ तो तीनों जनी चली आयु। चला तब ठीक बा बहिनी, बिहान सबेरे ही हमरे सब आई जाबे। बहिनी तिनची समकेरन दुरदुरिया चबुआयु, काहे से बहिनी 5-6 बजे हमरे भूख ही लागी जात है। अरे त बड़की जिज्जी, इतना जल्दी कहाँ चबुआए पाउब? कुछ ना है त 9-10 तो बजी नहीं जाए। ए चटकीला बहिनी, अब हम तुहसे काव बताई, 6 बजे हमका एक लोटा चाह और दुइ पैकेट पाव रोटी ना मिल जात, त जान लिया हमरे चक्कर आवे लागत है। हाँ? अरे त बड़की जिज्जी, अवसानी मैया के नेवरता एक दिन 4-6 घंटा बर्दाश्त ही कैली हियो। हाँ जिज्जी, जबले पूजा पाठ न भवा रहे, तबले खाली संतोष करे बैठी रही। ओकरे बाद त चटकीला जिज्जी चाह वाह बनाए पियउबे करिहैं। त चटकीला जिज्जी, चाही पकौड़ी के इंतजाम किहे रहिउ? हाँ बहिनी, तिनची सइगरे पकौड़िया छानिउ, काहे से दुरदुरिया मा से उठी रही है जिज्जी, बहुत भुखानी रही है, ना पता लगे कुलिया नहीं सपार के बैठी जाए। अच्छा ठीक बा बहिनी, फिर कई दिया व्यवस्था, तब आवत जायु। ढोल वोल मंगाए है, अपन आयु गाना बजाना फिर करत जायु। ये चटकीला बहिनी, गावे बजावे वाला तू टेंशन जिन लिहु, जहाँ ललका दखिनहा रही है, हुआँ जान लिया महफिल सजी रहे। अच्छा तो ठीक बा जिज्जी, अब जाई औरो ओनहु सबका जनाए आई, पतरका वतरका का, दखिनहा वखिनहा के जनाए आई, अपन सबका नेउती आई, तबने सबेरे सब जनी आवत जाए। ठीक बा बहिनी, एक दाई अपने बिटिया के पठाई दिहु तिनची, आए हमरे सबका बताए दे, जब नहाए वहाए लागत जाए तब। अरे जिज्जी, बिटिया के लगन चढ़ी गई बाटे, ओका न पठाउब, बेटउआ के अपने पठाई दिया बस साइकिलिया लइके। बहिनी, चटकीला के बिटियो के बियाह नकचाई गवा। हाँ जिज्जी, 18 तारीख के बारात आए, करेठवा पाई कि नाहीं पाई तू? कहाँ ललका जिज्जी, अबहीं तो हमहू के ना मिला करेठवा। ए बहिनी, दूर दूर के दई देहे होइहैं करेठवा, और जब 2-4 दिन बचा रहे तब्बे गउँवा में देइहैं। जिज्जी, लेकिन हम एक दिन करेठवा देखे रहन है, वो हमार 18 तारीख के लिखा रहा बारात आए, और 19 का विदाई रहे। तो बहिनी, 16 तारीख से कुल प्रोग्राम चालू होइ जाए, तेलवाई भतवान। अरे जिज्जी, काहे? बिहान दुरदुरिया चबुआवे, फिर परसों टिकना करे, और टिकना करे के बाद में जिज्जी गाना बजाना शुरू होइ जाए। या बहिनी, तब तो रोज गावयू जाए के परे। अब का जिज्जी, जब अपने में बलावत हू सबका, तो उनके में न जाबू? अच्छा चला, बलाई थी भले सब जनी का, लेकिन केहू गौती ना है, हमहिन का गावे के परत है। अरे कौनो बात ही नहीं ना जिज्जी, कम से कम आए के बैठी तो रहा थी सब जनी। अच्छा चला बहिनी, खाना वाना बनाए खाए के सोई जावा जाए, समकेरे चले के बाद दुरदुरिया चबाए, तिनची बिना उखे तौने नहाए धोए तैयार होइ जावा जाए। हाँ जिज्जी, सही कहती है, चला। भवानी परे जाए, सबेरे से दौड़त दौड़त आफत ही आई गए। घर दुआर साफ सूफ किहन, लीपेन पोतेन पूरा मोहार, फूल लावे के भुलाइन गएन, जाई लपक के फुलवा ले आई। फूंका परे जाए बहिनी, इतनी दौड़ धूप ऐसे थी हमरे जीव का होई गए बा कि एक चीज जुहाई थी तो एक चीज भुलाइन जाई थी। जरा जाए हमरे जान घियव नाई लाए है। गाई के घिव केकरे खिया मिले? कहा थिन गाइन के घिव शुभ हुआ था। भैंसिया के तो हइये बा, लेकिन गइया का नाई ना। ले जाई फुलवा धयाई भितरिया, त आई के देखी केहू खिया मिल जाए गइया घिया त ले आई। केकरे खिया जाई गइया घिया लावे? अरे का हो चटकीला बहिनी, होई गे तैयारी कुल? हाँ जीजी, तैयारी तो होइन गए बा कुल, बस जात रहन घी लावे। को हो बहिनी, दू दू भैंसी तोहरे लागत रही, तोहरे घी आई ना आई ना? अरे जीजी, भैंसी के घिउ नाई चाही, जात है गाय के घिउ लावे। पूजा पाठ में गाइन के घिउ शुभ माना जात है। हाँ बहिनी, शुभ त माना जात है, लेकिन जब नाई मिलत हेरे त काउ करे? हम त एक दाई भैंसिए वाले घिए से काम चलाइ लेहे रहन। हाँ बहिनी, काउ करी, जब हेरे नाई मिलत रहा त हम कहन लिया जा। हाँ, जैसे भैंसी का वैसे गाय का। कहो चटकीला बहिनी, और सब जनी बैठी गई का? हमरे सब पछरी गए? अरे नाही जीजी, तोहरे सब जनी एकसरी है, अबहीं केउ ना आए बाय। चला बहिनी, कहूँ तो पहिले पहुँचन, नहीं जहाँ जाई थी तहाँ पाछन पहुँची थी। अरे जीजी, हमरे सब ना लइके आए होइत बलाई के, तबही तू अटके रहती, पहुँचे वाली रही। ए बड़की जीजी, तोहरे तीनों जनी भले किहू जल्दी चली आयो। चला चदरा वदरा बिछाई दी, और वही झोरवा में दाना धरा बा, गुड़ धरा बा, चना धरा बा, कुल आपन कूरा उरा लगाई दिया सात ठू। ओकरे बाद अब्बे सब जनी अइहैं त रंग वंग लगाए लगाए बैठिहैं। हाँ हाँ जीजी, चला पूजा पाठ के जौन सामान हुए ओका जुहाई के धइ लिया एक सिरता, आ कूरा उरा लगाए के छुट्टी करे रहा। तबले सब जनी आवे, दाना दन रंग लगावे, भरा भरा सब जनी बैठी जाए और पूजा पाठ होई जाए। चला तब बहिनी, हमका दइ दिया दाना वाना जहाँ धरा हुए बताई दिया, पूजा पाठ के सामान कुल हम जुहाई, और तू जा लाई आवा घिया। केउ खिया पाई तो पायु गाई के, ना वही भैंसिया वाले से काम चलाई लिहू। हाँ, नहीं तो। हाँ जीजी, चला चला, कूरा उरा लगाई लियो, ओकरे बाद वही रंग धरा बा, अंगना में रंग लगाई लियो बैठी बैठी सब जनी, तब वही लगे पूजा हुए। मोरी बखरी हो मैया मोरी बखरी, एक दिन आवे तू अवसान मैया मोरी बखरी। मोरी बखरी हो मैया मोरी बखरी, एक दिन आवे तू अवसान मैया मोरी बखरी। गउबई भजनिया मैया रात सगरी, गउबई भजनिया मैया रात सगरी, एक दिन आवे तू अवसान मैया हमरी नगरी। गउबई भजनिया मैया रात सगरी, एक दिन आवे तू अवसान मैया मोरी नगरी। चला जीजी, अब तोहरे तीनों जनी आई गई, अब हमका कौनो टेंशन नाई ना। हाँ हाँ बहिनी, हमरे सबके रहते तू टेंशन लिएबो ना किहो। हाँ, ललकी दखिनाही तो ऐसे संभारी लेइहैं। हाँ जीजी, तू तो इहे कहि के फरके होई जात हो। हाँ, नहीं तो। हाँ, सही कहू ललका जीजी, अपना मजे से बैठी रहिहैं और रतिहैं अपने दोनों मिला का। अरे तो बहिनी, का करे देवरान बन के जन्म लिए लागी, जेठान बनी होती। जीजी जेठान हुए तो कुछ तो लाभ लेबे करिहैं। अच्छा हो, चला हो चटकीला बहिनी, हाली हाली चला, चला रंगा वंगा घोरी। ललकी तो धइ के अकेले जुटि गई बाटे, अपना लीप पोती जावत बाय हाली हाली। और का जीजी का हम देवरानी का साला खबर, बाजार घर लगाए के पगार को हाली हुआ की। अच्छा ये जीजी, जीजी बड़ा बड़ा करा, ठीक से लगाई। लेकिन चटकीला बहिनी, देवरानी रहे ये फायदा रहत है। अरे जीजी, तोहरे तो मजा बा जान लिया। पाँचों उंगली तोहरे तो घी में बाटे, दू दू देवरानी पाई है। ये जीजी, जीवन का असली आनंद तू ही लिया है। बड़े दू दू देवरानी पाए है, मजे से मस्त रहती है ऐश से। काहे न मौज करी बहिनी, कौनो जन्म में कौनो नीक काम किहे रही हो, तब इतनी नीक नीक देवरानी दिहे हैं भगवान हमका। अवसान माई कृपा ऐसे बनी रहे, हमरे तीनों जनी प्रेम व्यवहार ऐसे बनल रहे। हाँ जीजी, सही कहियो, तोहरे तीनों देवरान जेठान के जोड़ी एकदम बेमिसाल बाय। हे जीजी, देखा पूजवा के समनवा कुल सही बाय, थरिया में जौन सजाए है। हाँ बहिनी, ओका कुल तो हम कब्बे ने देख लिहन, कुल तो ठीक ठाक देखात बा। कुलिया ना देखियो जीजी? ये भले बा बहिनी, बढ़िया कहे हो, मीडियम वाला लइके आए हो, चाहे जे छोट लगावत हुए वहू तय भले बा, जे बड़ी लगावत हुए वहू तय भले बा। यही के मारा जीजी हम मीडियम वाली लेबै किहन है। बड़ी बड़ी लाई थी तो केवहरी भुन भुनाए, केवहरी भुन भुनाए, छोट छोट ले आउब तब सब जनी भुन भुनाथिन। एक मारा हम कहन चला न छोट लियब न बड़ी, मीडियम वाला ले आयन, सबका लगावे खोई जाए। हाँ बहिनी, नाई बड़ी बड़ी ढेर के ले आवत हूँ ना तो सब बदी लगाए रही है तो के बदी हम छड़वाए दिया थिन। भलकू ई चाही ना कि जब दूर दूरिया चबाई के जाए तो पूरा दिन वह टिकुली लागी रहे के चाही, छड़ावे के नाई चाही। ए जीजी, एक हिसाबे देखा ना तो उहो परसाद ही रहत है, जान ले अवसान माई के, का करे निकारे। हाँ बहिनी, बहुत जनिक बैठी रहिहैं पूजा में तबले लगाए रहिहैं, तब के जैसे उठिहैं तैसे निकार के वहरी धई दइहैं। इहो का जनी कवन सहूर हुए। अरे देखे रे दखिनाही, ठीक से लगाए, न कुल गिराई दे गोड़वे पे हमरे। अरे जिज्जी, यही के मारा हम डिब्बा वाला रंग खरीद के लायन। हम कहन न घोरे के झंझट, न अंगुरी में लागे के झंझट, बढ़िया डिब्बी पकड़ के लगाई लिया। लेकिन बहिनी, रंगना तुहे नाई लिया करा, ई काहे लायक बाई नाई। ए, का भा जिज्जी, नीक नाई ना? हाँ, नीक बा बहिनी, देखत ही जैसे पनिहार पनिहार एकदम पानी, जनात ही नाई ना कि रंगना लागत बा। सही कहती है जिज्जी, पुड़ियवा वाला रंगना घोर के लगाई लिया त 10-12 दिन ले छूटत नाई गोड़े मा से। अरे जिज्जी, हमका त लागत बा ई वाला घर ले पहुँचते पहुँचत गायब होई जाए। हाँ बहिनी, लौकल सौकल सामान ठीक नाई रहत। हम त बहिनी हिंगिहार आवत है, त वनही से एक तोला हिंग ली थी और वनही से रंगो ले ली थी। आधा पियरका ले ली थी, आधा ललका, आ दोनों मिलाए के धई ली थी डिब्बी में। फिर बहिनी जब मन कहा तब घोर घोर लगाई ली थी। ए जिज्जी, हम तो खुलता वाला रंगा एकरे माना नाई लिहन। हम कहन अब्बा अंगुरी लाए घोरे के परे, फिर अंगुरी लाए लगावे के परे, वही में लाल लाल होए चारी वारी, ऐसे बढ़िया डिब्बिये वाला लाई ली जानियो, यही का मारा लिहन है। लेकिन अब की लाई लिहू चटकीला बहिनी, दोबारा एका लायू ना। हाँ, ई सब काहे लायक नाई रहत। ठीक बा जिज्जी, अब कहियो भगवान रोजी करिहे दूर दूरिया चबवावे का, तब पुड़िया वाला लाउब रंग। अरे बहिनी, और सब सोहागिनिये कहाँ गईन? कई बजे अइहैं सब जनी? हाँ, जल्दी अउती जिज्जी, वही घर का एक्को कामो नाई करे है हमरे सब। हम तो उहे खाना बनाई के धई दिहन, ओकरे बाद ढाक तुअप के और नहाए धोए के चली आयन। अपने बूढ़ी बुढ़ऊ खाना नाई देहे है। अरे बहिनी, तोहार बूढ़ा बुढ़ऊ मान लिया खाना निकाल के खाई लइहैं, हम तो भैंस ही नाई बहिरी आए है। और कहूँ हमार भैंस तुराई के बहिरी ना तो पूरे गाँव में पदरौका मारे। बहिनी, एक दाई हमार भैंस खुल जात है ना, तो जल्दी से पकड़े में आवत ही नाई। हाँ, बिना पदन पदाई लेहे लौटत ही नाई। बहुत खुराफाती बाय। ए जिज्जी, रंगना वंगना लगाई के चला तू सब जनी बैठा और कूरा उरा लगावा। अब्बे जैसा सब जनी अइहैं, वैसा सब कह दिया रंग लगाए लगाए सब जनी पहुँचिहैं। ठीक कहती है चटकीला बहिनी, चली बैठी हुआ तबे सब जनी जल्दी जल्दी अइहैं। दिया हो ललका जिज्जी, लगौबू और की लगाए होई गयू? ए बहिनी, लेहे तो हई एक डिब्बी रंगना, अब का नहाए के बा यही से? नहीं, जैसे हम कहना उल्लेख हुआ तो फिर ले लिया। इहो एकदम पगलिन बाटे। धाई दिया वही बहिनी, अब जेका मन कहे लगाए। अच्छा चटकीला बहिनी, हम चलत हई, और जल्दी बलुआवा सब जनी का जानियो, बड़ी ज्यादा टेम होती बाटे। इतना जोन ले तो बहिनी हम तीन दाई खाई लेती रहन। हाँ? तो बड़की जीजी कैसे काव करे के बा हमका बतायो। हम पहली पहली दाई करत हई, हमरे कुछ आवत आवत नाय। अरे चटकीला जीजी, बड़की जीजी से पूछबू ना तो और गड़बड़वाई देइहैं। जब वो अपने बिटिया के बियाह हम कुल भुलाए भुलाए जाती रही तो तुहे का बताइहैं। गुगुट्टा आव नहीं के तुहका बहुत आवत है। ए चटकीला बहिनी, हम जैसे जैसे कही वैसे वैसे करा। हमें पता बा कैसे कैसे अवसानी मैया के पूजा होत है। हाँ बतावा जीजी, अब पूजा पाठ शुरू करी। ए रुका, रुका, रुका चटकीला बहिनी, अबहीं तो एक जनी आयु ना आए हैं। का छवई जनी तो आयु, सात सुहागन चाही ना। हाँ बहिनी, सात सुहागिन चाहबे करी, छह सुहागिन के दूर दूरिया चबुआवत है। देखी, एक हम, एक चटकिलिया, एक गोबरा क माई, एक पतरकी, एक दखिनाही, आ एक घमंडी क माई। हो, ई तो छवई जनी भयन बहिनी, एक जनी तो आइन ना आए हैं। और क्या का गिने रहे चटकीला बहिनी? अरे जीजी, वनही बरसाती क माई हमारी जान ना आए हैं, वनहु के गिने रहन। अरे बहिनी, जौने मनई के गिनी लिहू, तब तो वह बेलवा के बियाह है कई देइहैं। देखा कौनी जून तैयार होई के आवत है। अरे बड़की जीजी, मेकअप करती होइहैं, बिना तगड़ा मेकअप के है कहूँ बहरियाती नाय बरसाती क माई। अरे तो का भा बहिनी, जब सुहाग उनके बना बा तो काहे ना मेकअप करे? अच्छा जीजी, और जब वो उनका मेकअप वेकअप पूर होए तब अउबे करिहैं, तबले बतावा हम एहरी पूजा पाठ शुरू करी। हाँ बहिनी, तू एहरी पूजा पाठ के तैयारी करा, अब अब्बे अइहैं तो वे रंग वंग लगा के फिर अपन बैठिहैं। अरे हुआ देखा बहिनी, अरतिया वाली थरियवा कहाँ धरियो? वाह देखा बड़की जीजी, तुहिन से देहे रहन है, कहन अब लइके चलियो। अरे बहिनी, हम तो वहीं धई के चली आए ना गनवई में। अरे जीजी, हम जानत रहन तू भुलाई जाबो, एक मारा हम लइके आए हई। लिया आरती के थरिया होइगा, ई लिया सेनुर होइगा, आ ई लिया बहिनी टिकुलिया भुलाई गई रही, वहीं टिकुलिया ले आए हई। काम करा हो चटकीला बहिनी, सबसे पहिले गौरी मैया का स्नान कराई दिया, ओकरे बाद उनका टीक टाक दिया, एक ठो बिंदी एहिमा से निकाल के लगाई दिया। अरे रुक जा जीजी, रुक जा, एक लगहिन ना बताई दिया, एक लगहिन बताई देबू तो हम भुलाई जाबे। एक एक चीज बता। जा बहिनी, एकदम बैलरिन है यू का? अरे तो जीजी का करी, पहली पहली दाई दूर दूरिया चबुआवत है। कोहो बहिनी, तू एतनी बड़ी होई गई, ढपोंगरिया से तोहार बियाह होइगा, तोहरे नैहरे तोहार माई, चाची, काकी केउ नाय दूर दूरिया कभो चबुआवती रही? चबुआवत रही जीजी, लेकिन हम नाय जाती रहे ना दूर दूरिया उर दूरिया मा, त काउ जानी। अरे जीजी, बताइ दे तू जौन जौन करे क होए ना, यही बारह रोज लाग रहे। अच्छा ठीक बा बहिनी, चला हम बतावत हई, शुरू करा पूजा। तो चटकीला बहिनी, हथवा मा लोटिया पकड़ि लो। पकड़ि लिहन जीजी। अब बहिनी गौरी गणेश को स्नान कराइ दो। कराइ दिए जीजी। तो पहिले श्री गणेश जी को सिंदूर का तिलक लगाओ। लगाइ देहे जीजी। अब गौरी मैया का श्रृंगार करो। श्रृंगार कैसे करी जीजी? अरे बहिनी, जैसे तू अपने मांगे में सिंदूरवा लगावत हू, वैसे लगाइ दिया। हाँ, तो लगाइ दिहे जीजी। अब हई लो एक पत्ता बिंदी, एहमन से एक बिंदी निकारि लो। हाँ, निकारि लेहे जीजी। अब एक ठो गौरी मैया के माथे पे लगाइ दो। लगाइ दिहे जीजी। नाही बड़की जीजी, ऐसा नाई हुअत। पहिले सबके तेल लगाइ दिए, सिंदूर लगाइ दिए, तब पूजा पाठ शुरू करे। हाँ बड़की जीजी, हमरे सबके खिया ऐसे हुअत है। पहिले तेल और सिंदूर लाग जात है मांगी मा, तब वही लागे पूजा करत ही सब। अच्छा हे चटकीला बहिनी, वही अपने अंगुरी मा तिनची तेल बोरि लिया सरसई का, और सबके माथे में तिनची तिनची घसरी दिया। आवा लटकावा हो बहिनी सब जनी अपन अपन मूड़। तिनची तिनची लगायु बहिनी, तिनची तिनची। चला होइगा, सबके लगाइ दिहन तेल। अब बहिनी यही लागे सबका मंगियो भरि दिया। लिया जीजी, अब सबका टीक टाक दिहन। अब बतावा आगे काव करी? अरे रुकी रहा चटकीला जीजी, रुकी रहा, अबहीं वही तो उबई नाई किहिन जवन बाकी रहिन। अरे हमरी मैया हो, कोहा बहिनी लागत बा वही तो बिहान अइहैं। आखिर केतना मेकअप ओए करती हैं दादा कि उनका मेकअप ओए ना खतम हुअत बा। अरे जीजी, केकै मेकअप नाय खतम हुअत बा? लिया, आइ गई बहिनी, तोहरा मेकअप और केकै बहिनी? मने आधी पूजा समाप्त होइ गई, तू तब तू हुआँ से निकरी है। जा जीजी, बिना जाने बूझे तोहरे सब जनी का जनी का हाउ फाउ उड़ाइ दिया तू। कहाँ मेकअप करती रहन? तब का करती रहू बहिनी, तुहैं एतना देर होइ गया आवे मा? का बताई बहिनी, जौने दिन हम केहू खिया दूर दूरिया जनाए रहित ना, वही दिन हमरे एतनी अर्जेंट टहली होइ जात है, एतनी अर्जेंट टहली ना कि छुट्टी ना मिलत है। चला बहिनी, अब तो छुट्टी पाई गई कि नाय? अरे जीजी, अब तो छुट्टी पाइन गयन। हाँ तो बैठा बहिनी झट से, वही सरसई के तेलवा लगाई लिया माथे मा, सिंदूर लगाई लिया और टीक टाक के बैठा। अरे बहिनी, रंगा नाई लगाई, वैसे चली आयु का? नाही बहिनी, एतनी पागल ना है, अंगनवा में देखे रंगा धरा रहा तो लगाई के ताव आवत है। अच्छा तब ठीक बा बहिनी, बैठी जा, बैठी जा, जहाँ है वहीं बैठी जा। लिया जीजी, हमहू टीक टाक लिहन, अब शुरू करा पूजा पाठ। ए चटकीला बहिनी, खूब नीक के टीक टाक दिया गौरी गणेश भगवान का। अरे तो जीजी, ऐसे झूरे झाट टिकाई देबू, कुछ गौबू औबू ना? अरे तो गौतू ना, सब जनी बैठी है। अच्छा तू टीका चटकीला बहिनी, हम गावत है। टिकिला टिकाई लिया गौरी गणेश हो, सब काम सफल होइहैं, गणपति के कृपा हो, सब काम सफल होइहैं। टिकिला टिकाई लिया गौरी गणेश हो, सब काम सफल होइहैं, गणपति के कृपा हो, सब काम सफल होइहैं। अच्छा चटकीला बहिनी, अब वही थरिया मा अगियारी कई दिया, ओकरे बाद चारी वारी पानी छिड़क दिया। अब फिर वही लागे अपन हाथ जोड़ के बैठा, त हम खिस्सा सुनाई। हाँ जीजी, अब की कौनो बढ़िया वाला अच्छा खिस्सा सुनाई। तब ललका बहिनी, बढ़िया वाला तू ही सुनाई दिया, हमरे नीक बेकार जवन आवत उहे हम कही पाऊ। अरे जीजी, तू रिसिया ना, जवन तोहरे आए तवन तू सुनायु। इनके सब जनी तब और एक नखड़ा आवत है। हाँ, नहीं तो अपना कहबो न करिए, और ऊपर से जे कहे ओका नीक बकार निहारती है। ये सब जनी ऐसे है बहिनी, अपना कहबो न करिए, और जब कहबो करत कहिए यही ना नीक बा, वही ना नीक बा। तावा पूजा पाठ में फीह लगावती है। अरे जीजी, फीह नाई लगावत है, ये में करे मारा कहन तौने बढ़िया वाला सुनावा। अच्छा चटकीला बहिनी, हाथ जोड़ के बैठा, और हम खिस्सा कहत हई, तू सुना, और हूँ हूँ हुकारी भरियो। ठीक बा जीजी, दोहरावे तो नाई ना? अरे बहिनी, हम कथा कहे जात हई अवसान माई के, मंतर नाई बाँचे जात हई जौन दोहरौबू। ठीक बा जीजी, ठीक। त बहिनी, एक बहुत पुरानी बात हुए, एक जनी रहे बूढ़ा माई, और उनके एक्कै बेटवा रहा। आ देखा, ये तो हुकरिये नाई भरती है। हूँ हूँ करा बहिनी, हूँ हूँ। अच्छा ठीक बा जीजी, तू कहा अब की हूँ हूँ करब। त बहिनी, बूढ़ा माई अपने बेटवा मेहनत मजूरी कइके कौनो खान जियाइन पालिन, पढ़ाइन लिखाइन, बेटवा जी बियाहे जोग भवा, त वही लागे बेटवा कठू बढ़िया घर दुआर देख के, बढ़िया लड़की देख के बियाह कई दिहिन। लेकिन जीजी, जब तू बंद करबू कथवा कहे, तब्बे तो हुकरिया भरब। अरे बीचे बीचे में तू ऐसे हूँ हूँ किहे रहा करा, हमार आशा ना लखा करा। अच्छा ठीक बा फिर जिज्जी। त बहिनी बेटवा के बियाह त कई दिही बूढ़ा, लेकिन पतोहिया के बड़े शासन मा रखे, बड़े घमंड मा रहे। बूढ़ा बहिनी जैसे अपना खाए पिए के तरसी रहिन, वैसे पतोहिया के साथे करइ लागिन। का बहिनी, तू तो जैसे सियार हुहुआती है, हम हुकारी भर के है कि हूँ, तू तो जैसे डरुआवे बैठी है हमरे सबका। जा बड़की जिज्जी, नाय भरत रहन तबो कहत रही, अब हुकारी भरत है तबो कहत है। अरे तो बहिनी तिनची ढंग से कहा, तू तो जैसे सियार हुहुआए लागी। अच्छा ठीक बा जिज्जी, अबकी सुनावा, अबकी बढ़िया से कहा। त बहिनी बूढ़ा जब बहिरे बहिरियाए लागे, त पतोहिया का नाप के तेल, नाप के नून, नाप के दाल, चाउर, आटा, पिसान, कुली नापि नापि धइ के जाए। कहि के जाए बहिनी कि जेतना देहे है वतने बनायो। त जेतना देहे रहे वतने पतोहिया बनावे। अब कहियो कहियो बहिनी केहू नात बात आइ जाए, त नात बात के दइ दिए, बेचारी अपना कुछ खाइन के ना पावे। बहिनी एक दिन देखिस, दुइ दिन देखिस, एक दिन बहुत जोर से भूखानी रही, त सोचती बा काव करी, काव करी। त बहिनी एतना जोर भूखान रही, ओकरे कुछ अवगता ना। उहे जवन रोटी बनावत के पिसान बचा रहा झुरका परथनी वाला, वही के सान लिहिस और सान के, बूढ़ा के एक ठो भैंस लागती रहे, रोज कछरी में दूध बूढ़ा धरती रही ढिकई का। त काव किहिस पतोहिया, एक ठो भौरी बनाई के लकड़ी में खोंसी के और वही दूध में टांग दिहिस। अब दूध खौलत रहबे किहिन, आपन वही भौरी खूब बढ़िया दूध में चुरी गए, खूब बढ़िया पाकी गए। बाद पतोहिया भौरी निकाल के खाइस, आपन पेट भरिस कौनो खान। अब बहिनी ऐसे ऐसे दिन बीतत रहा। बुढ़िया राशन पानी नापी नापी धइ के जाए, आ जब कहियो नात बात आइ जाए, पतोहिया ना खाए के पावे, तब वह पिसान सान के भौरी बनाइ लिए, भौरी बनाइ दूध में टांग दिए आ निकाल के खाइ लिए। अब बहिनी ऐसे धीरे धीरे दिन बीतत रहा। एक दिन काव भवा कि नात रिश्तेदार आए, खाना वाना सब चुकी गा, त पतोहिया जैसे भौरी बनाई के आ दूधे में टांगिस, तैसे बुढ़िया आइ गए। आही रे मोरी मैया। तब बताओ जिज्जी, बुढ़िया खूब गुस्सानी होए। अब बहिनी बुढ़िया का आदत ही रही, जब बहिरे से आवत घरे ना, त सबसे पहिले दूधे कछरिन जाए हिलावे कि देखी दूधवा पी त नाई लिहे बा निकारी के। आही रे मोरी मैया, खाए को नाई दियत रही बेचारी का बुढ़ंची, और तो के दूधवा नाई पिए दियत रही है। हाँ तब जिज्जी और का भवा? अब बहिनी जैसे बुढ़िया के देखिस पतोहिया तैसे ओके चुरकी सोटा होई गए। अब कहत बा अब काव करी बहिनी बेचारी, अब ना यहर जाए वहर जाए, काव करे काव ना करे, ओकरे कुछ सुझतई ना रहा। आही रे मोरी मैया, बुढ़िया बड़ी दुष्टी रही, अब जान गए हुए तब मरबो करे पतोहिया का। तब बहिनी पतोहिया हाथ जुआरिस, अपने मन मा अवसान मैया के सुमिरन किहिस। कहिस, हे अवसानी मैया, हमें यही संकट से बचावा, कैसे कैसे बचावा, तोहार हम दूर दूरिया चबुआऊ। अच्छा, तब का भवा जिज्जी? यह देखा देसवा के अइया के, जब सब बोली लिया थी तब ये कहिए हूँ। जा बड़की जिज्जी, जब आगे कही तबो कहा थू बोला थू, पीछे कही तबो बोला थू, कब हम हुहुआई? बहिनी जब तहार मन कहे तब हुहुआ, कहा जिज्जी तू खिसवा कहा। तब बहिनी बुढ़िया गई, जैसे जैसे रोज परकी रही वैसे तुरंते कछरी उठाइस कि देखी दूधवा पिए त नाई न पतोहिया। अब जैसे कछरी उठाई बूढ़ा तैसे खर्र खर्र वही में हुआ तबा। बुढ़िया बड़े अचंभा में परी। हे बहिनी तू रहाई दिया हुहुआई का, हमें कहाई दिया खिसवा, नहीं हम भुला जाब खिसवे। हाँ तो जिज्जी तब काव भवा, अगवा बतावा काव भवा बेचारी का। तब का होए बहिनी, तो बुढ़िया गई जल्दी से दूध पलटी दिहिस दूसरे कछरी में, जौन में दही जामे ताई धरती रही पलटिन। ओकरे बाद जब कछरी खाली भई बहिनी, त जेतनी बड़ी भौरी रही, कुल भौरी एकदम सोना होई गए। अब वही हड़िया में चमकत बा लक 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 लक। अब तो बहिनी बुढ़िया के होश पैतरे लाग गवा कि अरे, ई कैसे हमरे कछरिया में एतना बड़ा सोना कहाँ से आइगा? बलाई पतोहिया का पूछे लागी। पतोहिया तो बहिनी डर के मारा हक्की के बक्की, उ तो सोचत रही भौरिया पाए गए बुढ़िया। तब जब बुढ़िया बताइस कि एतना बड़ा सोना कहाँ से आवा हमा, तब पतोहिया देखिस कि ई तो उहे भौरिया या सोना होई गई बा। तब जान गए पतोहिया कि अवसान माई का महिमा हुए। वही लागे कहै लागे बूढ़ा से कि अम्मा हो, जब तू ऐसे ऐसे चली जात रही हमका राशन पानी दे के और खाना नाई रहत रहा, तो हम ऐसे भौरी बनाई के डाल दियत रहन और खाई लियत रहन। अब आज तू आई परी हू तो हम ऐसे ऐसे कहन है, वही के मारा हमरी जानी अवसानी मैया कृपा होई गई। बोला अवसानी मैया की जय हो। तब बहिनी वही दिन से बूढ़ा अपने पतोहिया का माने जाने लागिन, कहिन तू हमरे घर का लक्ष्मी हुआ। अब बहिनी घर दुआर बनवाए लिही बूढ़ा, बढ़िया गाड़ी घोड़ा ले लिही, आराम से सब तीनों परानी रहे लागे। ओकरे बाद बहिनी हर बीफे का सात सोहागिन नेउत के दुरदुरिया चबुआवे लागी, आपन राजपाट होइगा। बोला सानी मैया की जय। जय। ए जिज्जी, यही लागे एक ठो गौनइया गाय दिया, छुट्टी मिले। बहिनी, यही ताईं तू सब जनी हमका बलावत ही कि तौने तोहरे सबका मुँह न डोलावत पड़े, हमहिन कुल कई डराई। अरे बड़की जिज्जी, जब तू हई तो हमरे सब काहे कष्ट उठाई? हाँ, जब हम न रहब तब करियो, तब फिर फैला रे सब जनी। अच्छा गावा जिज्जी, एक ठू अब और सब जनी गौबे करिहैं। बिना बोलाए चली आयु औसान।